मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहारी राघव जी, हो बलिहारी राघव जी। तेरे बाल बड़े घुंघराले, बादल से काले काले, तेरे बाल बड़े घुंघराले, बादल से काले काले, तेरे पैरों की पैजनिया पे, तेरे पैरों की पैजनिया पे बलिहारी राघव जी, ओ बलिहारी राघव जी। गाइ लियो, गाइ लियो, दोबारा मौका ना मिली गाना गावे का। यहाँ तू बैठ के गाना गाओ और खाना बने चाहे ना बने। आ हुआँ एक जनी पसरी हई, पेट पिराक बहाना लइके। दोनों जनी यही घर मा बाझ रहो। सबके काम हुआ जात बा, धान कटत बा, सबके काम शुरू बा, पूरा धान काटे ढारत हैं। देखत हई मौसम खराब बा, और हमरे घरे गाना गाई जात है और पेट पिराई जात बा। गाइ लियो। का हुआ अम्मा, बोली बोलती है, अरे खाना ना बनाई, बिना खाना बनाए चल जाई। अब सबके भूख लागी तो का खाई लेबो? अब जर मर के खेत से आए तो खाना बनाई, यही मारा सोचन बनाई धैरी तब जाई। तो तू हमें बोली उल्टा सुनावत हूँ, जे कुछ नहीं करत जेका नहीं सुनावती हूँ। गए रहन, गए रहन घुंघटा रख लगा, पसरी हई टांग फैलाई के, कहा थी, "अरे अम्मा, हमार पेट पिराता, हम धान वान नहीं काट पाई।" गए रहन, अब तुहूँ बैठ के गाना गाओ, इज्जत से अब खाना पानी बंद करो, जे रही घरे, जे बनाई हो खाई, चली जाओ, हंसिया उठाओ, खेते चली जाओ, नहीं हमसे बुरा केउ होई नहीं। तो हमें का बोली सुनावत हूँ, सही से नहीं बोल पावत हूँ। जवन कहा है ना, जे करत है, जेही मारल जात है, तो वह वाली कहानी बाय। हमही करी, हमही मारी जाई, और जे कुछ ना करे, टांग पसार का परा रहा है, वही नीक रहा थी। आग लगा, जे खाना पानी जरा जा, हमारी तो बनाई बनाई ना, ना बना रही, तो का जान लिहू, जाइत बा काटे। हाँ, हाँ, जाओ, ना आयु बनायु, अगर नाई बनी तो हम बनाई लेब, लेकिन तू जाओ धान काटे। नहीं देखत हो मौसम इतना खराब बाटे, कहियो बरस दी ना तो पुआना निकारी खेते मासी, तब समझ में आई, लेके जाओ खटिया धरियो, और दोहरा मेहनत परी तब समझ में आई, बस नाई समझ में आई। जाई तो हई, लेकिन ना घुंघटारा का कह दियो आवे, हम अकेले नाई काट पाई, दवाई वाई का जो खाई ले आवे, उनके नौटंकी रोज बना रहा था। खाना बना के होई त मूड़ पिरात रही, खेते जाए के होई त पेट पिरात रही, कौनो काम करे के कह दे त पेट पिरात है, मूड़ पिरात है, गोड़ पिरात है, उनके रोज पिरात है। हम नहीं मनई हुई, हम तो इंसान है हुई। हाँ, तू जाओ, जाओ, अब ना हम पठाई थे पानी दाना लेके, अगर ना गई तो ना आज हम घर से निकाल दिया। जइहा वही अपने नैहरे विराजमान हुई हैं और वहीं सोई हैं जितना मन कही। यहाँ हमरे घरे बसर ना आई है केहू का। जे करे, जे खाए ना करे तो जाए अपने नैहरे रहे। अरे दुलहिन, अकेले काहे जाती हो? धान काटे जाती हो का? हाँ हो अम्मा, धनवे काटे जाई था और कहाँ जाबे? जाई काट ली, देखा दिया मौसम मौसम सही नहीं रहत, बरस बीज बेकार हो जाई। बूढ़ा मेरे कहीं जाओ काटो। अरे दुलहिन, वो तो ठीक बाटे, लेकिन अकेले काहे जाती हो? तार देवरनिया कहाँ गई? मान ली तो बूढ़ा नहीं खेते बारी जाती तो देवरनिया तो अपने सथवा लिया जाती हो। अब ये बुढ़ंचा जलम नमक छिड़के लागी, वैसे इतना गुस्सा लाग बाटे। देवरनिया देवरनवा आग लागे जैसन देवरान भैया, रोज बहाना बनाए परी रहा थी, कहियो काम करे के मन नाई कहत। अब इनसे बुढ़ंचा से बताई, तब बुढ़ंचा और जइहे चार गाँव में हिया गई हैं, चुगली पेरी हैं, इसलिए इनसे कहवे न करी, सीधे अपने कामे निकल जाई हम। कहे कोनो फायदा ना है, रस नाई है, खाली बुराई है अपने घर के बस। जाने भैया। अरे अम्मा, हमरे छोटकी के पेट पिराता है, तो हम कहन कि हम चलित बाटे, तो दवाइया खा थोड़े आराम कइले, तब वही लागे आओ, और पनिया दनवा लइके, तनका हंसिया उलियाए, तो हमरे सथवा कटाई लिए, तो अब्बे अइबे करी, पिछवा चलित बा, तब लेके काज करती गिराई। भैया, यह मोटकी केतनो चढ़ाओ, केतनो चढ़ाओ, लेकिन ई मोटकी चढ़त नाई बड़िए रीपा। ई अपने घर के बुराई केहू से कहे नाई सकत, चाहे जवन होई जाए। देखत है भैया, अकेले जात ही काटे, लेकिन अपने घर के बुराई नाई कही से है। और हमरे एक जनी पतुआ हई, मन के जब तक घर के यहर वहर बात ना कैली हैं, तवली को मन के पेट में खाना हजम ना हुए। अरे ठीक बा पतुआ, ठीक बा, ऐसन बात है तो जाओ बहिनी, जाओ काटो, अब बता छोटकी जाबे करी। देखियो भैया, बूढ़ा का अब बतावे लागी त ना अपने घर के कहानी, त बड़ा कान लगा के सुनती है। अरे का हो चंपा बहिनी, लकड़ी तूरत हो का? हाँ हो भौजी, ये तूरत रहन की तूर लिया जाए, खनवा बनाई ली, तू काटे जाती धान? हाँ बहिनी, जाई काट ली, देखा थी मौसम ठीक ठाक नाई रहा, काट ली तनका जल्दी होई जाई त ठीक है रही। अरे भौजी, काटे जाती तो बताए होती, चलतन कटवाई दिए, तन जल्दी होई जात। का बताई चंपा बहिनी, बूढ़ा मेरे कहीं की मजूरी उजूरी ना करे, अकेले काटो, और पैसा ऐसा ना आए, बस एक तरीके से ना आए के उस कहन, तब का करी जाए बहिनी, कौनो मेरा अकेले काटे, अब छोटका आइबे करी है। अरे बड़की भौजी, मने पैसा वैले रहा, हम तोहरे कटवाई दी, तू हमरे कटवाई देती, कवन बात रहा, हुण भाड़ कइ लिया जात। ई तो हम सोचबे ना किहन चंपा बहिनी, लेकिन बूढ़ा से नाई पूछे ना, बिहान पूछ के आई, तब चली कटवाई दिहू। अब आज नाई पूछे ना, आज रहे दियो, आज हम जाई बा काटे अकेले। अरे का हो भौजी, अकेले काहे काटत हिउ? अरे सुखिया भैया, तू कब आई गए हो? हम तो क्या तुम्हें लगबे ना कि हम तो पिछवाए बाटे हो मेरे। आए न अकेले काटी तब हमरे छोटका आवत ही। अरे भौजी, अब अपने छोट मोट देवर का भुलाई जाबू। इतना दिन होई कि कहियो हालो चाल ना दिहू कि कहाँ गए सुखिया भैया। चला गएन शहर, शहर से आएन अबही काल्हे। कहेन जाई बड़की भौजी से मिली आई, बड़की भौजी घरे गएन मिले त तू घरे रहबे न किहू। तब सोचेन चली खेतवा में मिली आई, त यही मारा आयन है खेतवा में तू से मिले। और भौजी बताओ, हाल चाल कैसन रहा, सब ठीक ठाक रहा? अरे सुखिया भैया, का हाल चाल बताई, उहै हाल चाल है जवन पहिले रहा उहै अबहिनो है। माँ जसई तो बनाओ खाओ, खेती बाड़ी काम आ जात वका करो, घर से जाना तो छुट्टी नाई मिलत। यह कुल जिंदगी में हमरे बाटे और का है, और तो जवन है जवन ठीक है ठाक है। ठीक है भौजी, अपने घर मा बाझ रहत ही सबसे बढ़िया है, न केहू दुनियादारी से मतलब न कौनो चीज से। अब देखा था सुखिया भैया, ये सब गुस्साई थे तो सब कहत ही गुस्सात ही, टेढ़ बरत ही। कहिन ना अम्मा कि अब्बा छोटका के भेजित बा पानी दाना लइके, छोटका अबहीं तक ना देखाए परी, इतना कुल हम काट ढारेन। अब बताओ, यही जियरा जरत बा हमार, यही जियरा कहत हमहू घर के एको काम ना करी त ठीक रहे। हाँ, छोटका कह दिया हमारे पेट पिरात है, परी जइहैं। अब हम कह दी हमार कुछ पिरात है तो बूढ़ा हमें सोवे बैठे ना दीहैं। अरे भौजी, जानत नाहीं, बड़ी बड़का किया दशा रहा। जब वही जगह पे भाषा सुनइहैं, सबके माधव माधव काम होत, हमरे आधव नाई होत, सबके माधव माधव काम होत, हमरे आधव नाई होत, तब का करी भैया, सुनत सुनत पाकी जाई थे, तब खेते में आई थे। अम्मा रे, पैसा दे दे तनिका हमें। दहिजरी पुतऊ, तू यहाँ हमसे पैसा मांगे? हाँ? हुआँ घरा नाई मांग पात रहे, बूढ़ा रही, न अपने बापस मांग लिया करा, यहाँ हमसे पैसा मांगे। आई बता, तो चाची का करत ही रे? अरे अम्मा, चाची तो सोवत रही, हम आए हैं। अब तू यहाँ धान काटत हूँ, दादी से मांगे ने एको रुपया ना दी, अब बप्पो ना दी, तुम जन अम्मा मांग ली, आइसक्रीम वाला आराम में आइसक्रीम खाए थे। अच्छा, त कुलवा तारा ना वही सोवत ही, बूढ़ा कहीं ना अब भेजी थे, आग लागे जाए, जरा जा हमहू ना काटब। चल झिनकुआ घरे चल, चल जा, जवन होई आज देख लिया, झगड़ा लड़ाई जवन होई, आज बूढ़ा से हमहू निपट लिया, हमहू ना काटब, कहूँ हम ही अकेल ना खाई थे। सुबेरे उठ के घर मा बाझ रही, घर से काम निपटा के चली खेते आई, आ चली घरे त फिर मरी जरी, आ एक जनी आराम से सोवती हैं, सोवै मैं, चली त बा हमहू घरे आराम से। हो भैया लोग, हमरे वीडियो का लाइक सब्सक्राइब कर दियो, नहीं जान लियो, हमरे गुस्सा लाग बा, तोहरे लोग के ऊपर गुस्सा उतरी जाई।